अरे दैया रे दैया, अबहिन बड़की जिज्जी तू तैयार नाई होए भइलू, तोहर कब से मेकअप सेकअप चलत बा। अरे मोरे बापा रे बापा, इहे त नाई नीक लागत बड़की जिज्जी तोहार। कहीं जाए के रहा त बैठलू शीशा मेकअप लइके 10 घंटा से, लेकिन त सजी सवरी नाई होतू तू जात के घरी ले। ए हमार बड़की जिज्जी, जल्दी जल्दी तैयार हुआ। ए हमार बड़की जिज्जी, जानती बाटू, कुली गाड़ी घोड़ा बंद होई गयल बा, अपन सब जन के पैदल चले के बा अयोध्या धाम। त काहे हमार बड़की जिज्जी लेट करती बाटू? तोहलो लोगन त कमी नाई हऊ भतार काटियो नहीं ते, जब हमें मेकअप करत देखलू त तोहर लोगन का करिया फाटि जाला। ए ललका बहिनी, एक काम करा, बड़की जिज्जी के यहीं जे छोड़ि द्या, आ हमने चला अयोध्या नगरी। बड़की जिज्जी यहीं से बैठे बैठे राम का दर्शन कइ लीहैं। हाँ, बड़की जिज्जी आजो के दिन ये नाई केहू के छोड़े वाली बाटिन। इनके मुँह में तो लोलवा बाय बड़की जिज्जी के, जब देखा तब झटा झट लोला सरकाई देनी। अरे कानी कहिया बड़की जिज्जी के गारी देवे वाली आदत जाई। हाँ, हमार दखिनहा जिज्जी, बोला जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम। अच्छा ललकी दखिनही रुकि जा, तनी ललिया और चटकोर कइ लेई, आ तनी कजरा अखिया में लगाई लेई, तब चलत बाटी। का करी, क्रीम पाउडर होई गयल बाय, कजरा रहि गयल बाय। हाँ हमार बड़की जिज्जी, तनी जल्दी करा, कुल गाँव भर का लइका बच्चा छेहर सयान हमार बड़की जिज्जी राम दर्शन खातिर अयोध्या धाम निकल गयल बाटे। झिनकुआ का पापा, ए झिनकुआ का पापा, निकरा बैगवा वैगवा लइके। का हो हमार बड़की जिज्जी, कुल इंतजाम कइके धइ लिहे बाटू ने, राशन पताई, साग सब्जी? हाँ हमार बड़की जिज्जी, चलत चलत जहाँ भूख पियासी लग जाई, वहीं बनाई के खाई लिहल जाई हमार बड़की जिज्जी, नहीं त भूखल पियासल त चलू नाई पाइबे। का रे हमार मोटकनवा, त अबहीं नाई तैयार होए पवली? चलू अब जल्दी करू, लेट नहीं करू। चला अब ललकी दखिनही, अब लेट नहीं करा कुलिन, अब हाली हाली चला। एक ऐसा सफर है सुहाना, डगर है अयोध्या राम मंदिर, अब चलना भवन है। हाँ हमार बड़की जिज्जी, चला जल्दी जल्दी, भगवान राम का झंडा भगवा कलर का लहराई के आ कदम से कदम मिलाई के हमार बड़की जिज्जी अयोध्या ओर बढ़ी जाए। आ कहीं रुके थके के नाई बा, श्री राम के नारा जयकारा लगावत रास्ता कट जाई हो हमार बड़की जिज्जी चुटकियों में। यहाँ लोगन का त बाबू भैया लोगन रास्तवा कट जाई, कुछ नाई लिहे बाटी। आ हमरे जियरा से पूछा, गठरी मोठरी लइके हम कैसे चलब ओतने दूरिया लिए? ए बड़की जिज्जी, बाबा के, आ अम्मा के, आ कलुआ के, सबके बलाइला हमार बड़की जिज्जी। जब सब जने चलता बाटी त काहे तीन मनइन के घरे छोड़ के चली? हाँ हमार बड़की जिज्जी, सबके लइ लिया। जा हमरे बड़की जिज्जी, नाई कहत बाटू कि जयकारा कारा लगाई, ऐसे सुनसराय चलती बाटू। का करबू ललका बहिनी, बड़की जिज्जी के बैटरिया डाउन होई गइल होई, त का करे बड़की जिज्जी, कहाँ से जयकारा लगावे? अरे हमार बड़की जिज्जी, आधी राह कट गइल बाय, चिंता मत करा, अब्बे आई जाइला हमर लोगन अयोध्या नगरी। हाँ हमार बड़की जिज्जी। हाँ, हाँ, दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी के 10-5 मिनट पे त कुछ न कुछ खाए पिए के चाहला। अब तो ओतने दूर से आवत आवत कुली खात पियत खतम होई गयल बाय। अब का किहा जाए हमार बड़की जिज्जी? ए हमार बड़की जिज्जी, चला यही में लटत बुड़त पार होई चला। जय श्री राम। जा ललकी दखिनही बहिन, जतना तन्ने समझत बाटा ने, ओतना हम भुखायल पियासल नाई हई। हम अपने राम के भक्त बाटी, राम हमार भूख पियास कुली लई लिहे बाटे। हाँ ललकी दखिनही, हमार तनको गोड़ा ओड़ो नाई पिरात दुखात बा, एतने दूरे से चली अइली, एतनी भारी देह लइके पैदल पैदल। झूम रहा है सारा संसार, गूंज रहा जयकार। झूम रहा है सारा जहां, गूंज रहा अब जयकार। हाँ, झूम रहा है सारा संसार, गूंज रहा जयकार। हाँ, झूम रहा है सारा जहां, गूंज रहा जयकार। ए बच्चा लोगन, जल्दी जल्दी चला, नहीं तो सीट उट मिलबे नाई करी बैठे के। आ हमर लोगन राम मंदिर के उद्घाटनवे नाई देखी पाइब, आ श्री राम प्रभु के दर्शनवो नाई हो पाई। एतने मेहनत से चलत बाटी। ए हमारी अम्मा, एतने मेहनत से चलत बाटी, अयोध्या में चाहे 10 दिन बीत जाई या 15 दिन बीत जाई या महीनों साल बीत जाई, लेकिन तब बगैर श्री राम प्रभु के दर्शन करे अयोध्या से त लौट के नाई आइब हमारी अम्मा। अरे हमार बड़की जिज्जी, टेंशन मत करा, एतने मेहनत से हमर लोगन श्रद्धा के साथ चलत बाटी, श्री राम प्रभु के दर्शन होई जाई हमार बड़की जिज्जी। हाँ दखिनहा जिज्जी, दर्शनवा तो होइए जाई, लेकिन त इहे तनकी दिक्कत बाय, यतनी भीड़, यतनी भीड़, यतनी भीड़ होइ जाई। आ सबही राम भक्त बाय, देखत बाटू दुनिया जहान एकदम झूमी गई राम मंदिर बनले के खुशी में। अरे ललका बहिनी, वही में हमनो धक्का मुक्की लियत का वही में घुसरल जाई। का करे बच्चा लोगन, हमार बुढ़ापा पर का जिंदगी रद्द करवइया बाटा। मने 22 तारीखिया के वहीं रहल जाई कुलिन, नाई वह दिने दर्शन होइ पाई त दूसरे दिने दर्शन कइ लेवल जाई। कौनो जरूरी है वही भीड़िया में जाई के धक्का मुक्की सहाई के? ए हमार बड़की जिज्जी, तू ही से डोली नाई जात बाय, तनी जल्दी जल्दी चला, पहिले चल के राम घाटे पे हमारी अम्मा नहान धोवन स्नान कई जाई, ओकरे बाद फिर कुछ कई जाई। हाँ हमारी अम्मा, ये बड़की जिज्जी, इतना मेकअप सेकअप कई के आई लालू है, ई तो कुल मेकअपवा सेकअपवा रद्द होई गयल, तोहार धूरी उड़ी उड़ी मुँह पे जमी गइली एक परता। आ तन्हन के नाई जमल, आ पैदल पैदल उतने दूर से आवत आवत त धुरिया उरिया उड़ी के कहाँ जाई, मुँह हुआ त बैठी। ए झिनकुआ के पापा, अब हमसे नाई चली जाता बा, हमें घोटैया लई लेता। नाई हमार झिनकुआ के पापा, अपने गोदिया में हमें उठाई लिया, उठाई ला हमें झिनकुआ के पापा, अब नाई चलले जाता बा, बहुत गोड़वा दुखत बा। अरे हमरे भइया लोगन, ई तो हथिया के बच्चवा के हम गोदिया में लियब, तब तो कुली हमार हड्डिया अंगा अंगा के भुरकुस होई जाई। अरे मोरे बापा रे बापा, का करी भइया लोगन, एतनी मोटी मेहरारू से बियाह कई के वैसे हम फंसी के गयल बाटी, एतना पछतात बाटी, और ऊपर से गोदी में, गोदी में मोटकी भैंसिया नखड़ा लगाई। का सोचे लगले झिनकुआ का पापा, काहे न गोदिया में हमें उठावता? एतना निक्का का हम बाटी, सकता यस का हल्लुक का, एतना पातर छीतर। कैसे उठावे ललका बहिनी बड़की जिज्जी के? बड़ू जानिए, बड़कू जाने सोचत होइहैं कि बुलडोजर मंगाई कि जेसीबी मंगाई उठावे खातिर। का करबू दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी काम धाम करही न मंगती, आ खाली दिन भर बैठे बैठे खाइन त देहिया नाई फूल के चौड़ी होई। ए भतार काटियो लोगन, राम दर्शने चलती बाटू, त चाई चुगलाई मत बतियावत चला। सिर्फ रास्ता भर राम राम, जय सिया राम, जय जय राम, इहे कुलिन बोलत और राम का नारा लगावत चला। तोन्हें त अपने चाई चुगलाई में परेशान रहाए लिया। जय श्री राम बच्चा लोगन, आई गयल है राम घाटे रे हमरे दादा रे दादा रे, मोरे दैया रे दैया, केतना नीक लागत बाय। आवा झिनकुआ का पापा, तुहू तनी बैठ के आराम कइ लिया। त हाँ, अतने दूर से आवत आवत थकी गई निकुली ने, घटवा पे बैठ के थोड़ी आराम कइ लेवल जाई, सुताई लेवल जाई, ओकरे बाद नहाई धोई के आ थोड़ी नैया पे बैठ के घूमल जाई, ओकरे बाद चलल जाई राम दर्शन में। हाँ ललकी दखिनाही, जब उद्घाटन होई तब चलल जाई। तनी सुताई ले रे मोरे बापा रे बापा, गोड़वा त बड़ा तेज से पिराए दुखाए लागल। ओहो हमार बड़की जिज्जी, आइली बाटू राम के कजिया में। हाँ हमार बड़की जिज्जी, राम का नया घर बनायल बा, ती आइली बाटू यहाँ सुताए, खाली खाए आइली बाटू, आ कमवा धंधवा के करी हमार बड़की जिज्जी? सुताए के नाई बा हमार बड़की जिज्जी। चला हमहू लोगन राम के कजिया में कौनो काम धंधा कई जाए, बैठले थोड़ी ना काम बने वाला बाए। हाँ हमार बड़की जिज्जी, जौन सा सामान लाए आला बाटी घिउवा उवा, चला राम के कजिया में दई उठाए, ते आई बाटू या सुताए तू हमार बड़की जिज्जी। ए दखिनहा जिज्जी, चला हमहू लोगन दिया उवा सजाई जा, आयल बाटी कम से कम हमहू लोगन 51 दिया जराई देवल जाई। ए ललका बहिनी, हम तो 551 दिया जराइबे। करे ललकी दखिनाही, त मोके सुताए नाई देबा तन्ने? जा हमार बड़की जिज्जी, जय श्री राम बोला। आ अब्बे हमार बड़की जिज्जी कुल दुख पीरा कुल छूमंतर होई जाई। आ समझलू हमार बड़की जिज्जी, चला हाथ पात लगाई के आ हमहू तुहू काम धंधा कई लिहा जाए। आ तब का हमार बड़की जिज्जी, ओतने दूरे से आए कवन फायदा बाय जब एक दरी बैठा। हाउ देखा पुरनिया एक जने सथवा में आइली बाटी नी हमार बड़की जिज्जी, ऊ नाई थकनी है, आ तू थकी गइलू। अरे बच्चा लोगन, पुरनकी हड्डिया में जान बा जान। अब का करबा बच्चा लोगन, खाद पानी वाला उहे कुली खात पियत बाटा। अब नाई मनइन के जांगर पैर उख रह जात बाय, लेकिन हमन के हड्डिया में बहिन बड़ा मजबूती बाय। चला अच्छा ललकी दखिनाही। ई भइया तीनों चारों मेहरारून के चक्कर में हम फंसी बझी गल बाटी। इन्हन के पीछे पीछे घूमत घूमत हम बहुत परेशान होइ गल बाटी, इन्हन के गठरी मोटरी ढोवत ढोवत। हाँ दोस्तों, ये आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, आप सभी भी प्रेम से बोलिए जय श्री राम। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।